दीदी, आज पकौड़ी बनावा गा है, पता नाहीं मम्मी के पसंद का है कि नाहीं। परसों कढ़ियवा बनावा गए रहा तो कहत रही कि नाहीं नीक बना है। अब आज देखो पियजिया वाला पकौड़ी उनके पसंद का रहत है कि नाहीं। एक बात बताई छोटका, खनवा पनिया कुल नीक बनावा जात है हमरे, लेकिन मम्मी हमरन के दुनो जनी के मिलजुल के बनावत देखत ही तो उन्हें अच्छा नाहीं लागत है। अपना चार पांच देवरान जेठान रही, लेकिन कहियो मिलजुल के देखत ही कुछ करत? तो वैसे चाहत ही कि हमरो दुनो जनी मिलजुल के ना करा जाए। एका तो सही कहत ही दीदी, मम्मी आवत ही अगर हमरे दुनो जनी के इकट्ठा देख लियत ही तो पता नाहीं कैसे मुँहा उहाँ ऐंठत ही। मुँहा ऐंठे छोटका और चाहे कलंगिया ऐंठ जाए उनका। तो हमरे दुनो जनी ऐसे मिलजुल के बनावा खावा जाई, कुल काम करा जाई। मम्मी अइबो नाहीं करी है वही, पकौड़िया जाई बस सेराए। महकत है एतना तेजे दीदी, हमार बहुत मन कहत है खाए का। ये मन कहत है हम खाई ली लागे। एक काम करो छोटका, केहू के हिस्सा केहू नाहीं खाई। लाओ निकारो, हमरे दुनो जनी खावा जाए। अब्बे सब वहीं खइहैं पीहैं वही लागे। उनके सब खेते गए होने टाइम से खाए पिए खाए। हमरे सब बनाए भाई तो लाओ खावा जाए। ये जान लिया छोटकी कि पकौड़िया के जान बस केहू के ना पसंद आवत, लेकिन चटनिया टमाटरवा का पीस लिया गया है, अब सब खाई लिए हैं। अरे दीदी, हम तो खुद नाहीं खाए पाई थे बिना चटनी उटनी का पकौड़ी। हम तो खाई ली थे दो चार पकौड़ी, लेकिन चटनिया रहत है तो और खाई जात है। लाओ हो छोटका, लाओ निकारो, खावा जाए। ले दीदी, चीखो देखो कैस बाय। लाओ छोटकी, लाओ चहियो छान, लाओ पिया जाए। हाँ हाँ दीदी, रुको दीत है। छोटका, पकौड़ी तो बहुत गजब बना है, बहुत मस्त है। चलो दीदी, नीक बना पकौड़िया तब तो ठीक है, मम्मी को पसंद आई जाई। चटनिया और स्वादवा बढ़ाई दिया था। या दुलहिन, दुलहिन, लाओ चाय पानी कुछ बनाए ही हो, पी खाई लियाई, थोड़े समथाई लियाई, तब जाई फिर खेतवा। अरे दीदी, मम्मी तो आई गई, तब का भरे छोटकी आवे नहीं देते? ई काव दादा, ई काव करत ही दुनो जनी बैठ के? जब देखो तब सतियार पंचायती छाटे के रहत है दुनो मिलिन के। आओ मम्मी आओ, पकौड़ी उकौड़ी बनाए हन, ये हमरे खात पियत रहन। पकौड़ी बनाए यू? केतके पकौड़ी बनाए दुनो जनी? अरे मम्मी, प्याज के पकौड़ी आज बनाए हन। अरे मम्मी, बहुत दिन होई गया पकौड़ी उकौड़ी कुछ बना नाहीं रहा, तो हमरे सोचन पियजिया हलाओ पकौड़िया बना लिया जाए। पकौड़िया बनाए डारी तो ठीक किहू दुनो जनी, लेकिन अबही हम नाहीं खायन, बूढ़ा हमरे नाहीं खाए ही। एतना तोहरे दुइ जनी के अक्किल नाहीं है कि भीतरे निकार के लइके बैठ गयू खाए। 10 मिनट दुनो जनी के नाहीं बर्दाश्त रहा, ये सब भूखान रही। हम तो चाहे जैसे खाई लेब, दे देबो। उन्हें जानत हूँ कि कहूँ जूठ कूठ परि जात है तो उनके झलका परि जात है। तो दुनो जनी के हरिया नाहीं आके खाई लिए चाही, और नाहीं रुक के खाती तनिका। चकुला आसस, निकार निकार बैठी है, खाई देखो। का कही बहिनी, हमरे सबके जमाना रहा, घर भर जब तक नाहीं खाई पी लेते तब तक हिम्मत नाहीं परत रहा कि खाई लियो। अब देख लियो, अब कई पतुआ बाटी, घर भर खाओ और चाहे वो बखरे चली जाओ, अपना खाए पी के मजबूत होई लियत ही। अब ई का हुआ, चाय हुआ? अब कटोरवा में का धरे हो लाल लाल? अरे मम्मी, वो तो चहिया हुआ। और कटोरवा में ये लाल लाल देखात है, टमाटर के चटनी बनाए रहे कि पकौड़िया से खाब तो अच्छा लागी। अहि रे मैया, टमाटर का चटनी? इतना महंग टमाटर है, तोहरे चटनी पीस पीस धरत हो क्या कटोरा? अब ये देख लियो भैया बहिनी लोग, दिन भर हम घरे रहित नाहीं है, अब ये दुइ जनी घर मा घर फूक तमाशा करत ही। ऐसा ही टमाटर जनते हो भैया बहिनी लोग कितना महंग है। 1 किलो लाके दे दिए रहन कि फ्रिज में धरे रहो, अब केहू आई जाई तो दाल वाल फ्राई करे के रहे। अब ये भतार काटो बिटिये लोग चटनी पीस के कुल के धई दी है। नाहीं सोची कितना महंग है, एक्के दुइ ठू के पीस लियाई, किलो भर टमाटर के चटनी पीसे कौन जरूरी रहा? चटनी ना पीसा होत तो पकौड़ी नाहीं खाई जात, बिना चटनी के पकौड़ी नाहीं खाई जात है। हम अघाई गेन, ये दुनो पतोहन से अपने हम कचाई गेन। अब जायु दुनो जनी चर चौराहा पैसा लइके आयु टमाटर, अब हम नाहीं खरीदे जाब, इतना महंग खरीद के लइके आए रहन, हम ही जानित है। अरे बड़की जीजी, चाय पानी पियो, चलो ही। ललका तू खाए पी के अपने घर से आई गयू, अब यहीं दर पे खड़ी खड़ी हैं हम। तनिका तू करतूतिया देख लियो हमरे पतोहियन का, कितना करतूतदार ही भतार काटो लोग। अब बड़की जीजी, अरे का होई गए? देख लियो ललका, पकौड़ी छान के धरे रही पियाजी के, चाय बनाए रही, तो कौनो जरूरी रहा कि टमाटर 1 किलो धरा रहा तो ओकर कुल के चटनी पीस के धई दियो? अहि रे मरी मैया, टमाटर एक चटनी। हाय दादा, सपनों में नाहीं टमाटर देखे के मिलत है यहाँ साइड। इतना महंग टमाटर है बड़की जीजी, हमरे बस के तो नाहीं है, हम एक टमाटर नाहीं लेके आई थे यहाँ साइड। अब ये देख लियो ललका, हम लाके धई दिए रहन 1 किलो टमाटर कि फ्रिज में धरा रह दियो, नात बात केहू आई गए, हित दोस्त केहू आई गए, तो दाल वाल फ्राई करे खोई जाई, और नाहीं कहूँ सर सब्जी बनाई लियो। ये दुई जनी कुल टमाटरवा का चटनी पीस के धई दी है। बताओ, इन्हें सबका खरीद के लावे के है, इन्हें सबका कौन पता है कितना महंग है? काहे मने सुनत नाहीं ही दुनो जनी, इन्हें दुनो जनी के ही मेर करे के चाही। अरे दुई चार टमाटर के पीस लियो थी कि किलो भर टमाटर के चटनी पीस जात है। अजय मिली मिलत ही, तई मिली भुजई वाली मिलत ही हमरे सबका। दखिनहा पतुआ ही वहर भूजत खात ही, तोहरे दुई दुई जनी ही भूजत खात ही। और कुल तो बतिये छोड़ दियो ललका, बूढ़ा भाई नाहीं चाय पानी पिए ही, नाहीं खाए पिए ही, और दुनो जनी ही भीतरे ले ले बैठ गई खाए पिए। बताओ, अब आई हैं, देख लिया इनके दुनो जनी के कमवा, तो वो खइहैं पीहैं, बहाई दिए उठा के पकौड़ी अकौड़ी, एक ठू नाहीं छुइहैं। लेकिन इन्हें सबका का पता है, इनके सबका खाली खाई लिए और घूम लिए, उतने भर जानत ही दुनो जनी। अरे बड़की जीजी, मौके से तू घर आयु, हम तो आए हैं ठू सामान मांगे। काव दखिनहा, काव मांगे आ रही बताओ? अरे बड़की जीजी, हरियर मिर्चा हुआ तो चार ठू दे देती हूँ। दाल भात बनाए रहे ना, सब्जी उब्जी बनाए नाहीं, कुछ रहा नाहीं। गरन कलिया बजरिया मैया कि चार ठू टमाटर लिए चली, कहूँ मीज ऊज के चटनी उटनी बना के खाई लिया। तो बहिनी इतना महंग रहा, हम टमाटरो नाहीं लिहन, ना कोनो सब्जी लिहन, चली आए वैसे। खाली दाल भात बनाए बड़की जीजी, खाए नाहीं जात है। मिर्चवा रही ऊपर से तो काट काट खाई लिया। अरे दखिनहा, इतना महंग रहा कि तू चार टमाटर नाहीं खरीद पायू। और हमरे दुई जनी से पूछ लियो, किलो भर टमाटर के चटनी पीस के धरे ही, इतना महंग टमाटर है। अरे रे हमार बपई, इतना महंगाई में टमाटर के चटनी के खाए पाई दादा? हमरे बस का तो नाहीं है बड़की जीजी। ये सुन लियो, सुन लियो कनवा खोल के भतार काटो लोग, तोहरे सब जौन धन के चौरा बैठी रहत हू, तनिको भर नाई सोचती विचरती हू कि हिसाब से करी कुछ। हरियरका मिर्चवा है कि वो नाई है? वो अरुआई दिहू। लाओ दखिनहिया दे दियो हुए तो चार ठो। अरे मम्मी, हरियरका मिर्चो नाई है, खतम होइ गया है। पकौड़िया में पीसन, ओकरे बाद में चटनिया में पीस दिहन, थोरे के रहबे किहा। ए भतार काटो लोग, मिर्चो उछिंद कई के धरे आई, टमाटरो उछिंद कई दी, कुछ नाई बचा अब हमरे। जब लाल मिर्चा का पाउडर धरा रहा, तो ओमे से थोरे छोड़ लिया होती, कुल कौन जरूरी रहा पीस के अरुआई दियो, चार मिर्चा धई लिया होती। अरे बड़की जीजी, जब इतना अकिलिया पुरई तब ना। उ का हमरे ओहे एक जनी हैं, बूझत खात ही, और तोहरे तो दुई दुई जनी ही दादा, तबो ना अकिल फैलत है दोनों जनी का। का कही ललका दखिनहा, अकेले रहन तो कामे से जर भूज गएन। अब इनके दुई जनी आई, कमवा से छुट्टी पाएन, तो नहीं दोनों जनी जारत भूजत ही।